तो कुछ ना कह पाउबे। ना कह पाउबे? तू ज्यादा अपने मन से हो गया है। तू ज्यादा हो गया। साले, खाए पे तो हो गया। साले, मार दे, फूट गया। ज्यादा ऐंठा गोइठा जिन, ठीक है, हमरे खेतवा तू मारे आया बाटो यहाँ। का तो जैसे मान ला तू मर गया, तो तोहरे पीछे रोए वाला केहू है कि ना? पगलान है का भैने? हमरे पीछे पूरा गांव आए रोए। ऊ कैसे? अब मान के चला, गांव में अगर 200-300 जौन आदमी यहाँ, हाँ, हाँ। और सबसे हम लीने कर्जा, और हमरे मरते मन ना सब दुआरवा फाट पड़ी। अरे अधिकारी महोदय, प्रणाम। का हो अधिकारी साहब, बोला उठ गया हो? मुँहना में करिखा लाग गा है, का हो बोलत नाई बाटे, आ? कैसा करिखा लागे राजू मुँहे में? फरुआ चला, हम करिखा लाग जाए मुँहे में। अरे हियाँ फरुआ चलावत है, तोहार बाप तोहका भेजे रहन कलम चलावे बिना। अरे कलमई चलाउब, रुक जा बस। अबे जौन आटे कुछ मैटर गंभीराइ गया है, शांत होइ जा, देखा कलमो चलाउब। नहीं, नहीं, सही है। अबे जितनी कलमियाँ चलाए हा, जौन अपने बाप के धना उड़ाए हा, वही पर। अब फालतू न बोला भाई, देखा हम तोरे मुँहे लागत नाहीं ना, तू आपे काम करा, बस हम आपे काम करते, हमका कराई दे। हाँ, तो हम आपे काम करते यही, तब तो बाप के रुपये पे अय्याशी करत रहेन, हुआँ पढ़ाई गए रहेन ने, और पता चल रही घूमत है यह पारक, वह पारक लड़की ले, हाँ? अब ढेर के ना बोला, बता देते बिना देखे ताके, ठीक है? अब जब कहत है ना तोरे मुँहे ना लागत है, तू जा आपे काम करा, हमका आपे काम करे दे। ना जा भाई हो, अधिकारी बने गए रही। बाप इनके गांव ढिंढोरा पीटत रहन है कि हमार बेटवा अधिकारी बन के आए। बना भैया, भैया, अबे समय बाटे, देखत रहा, तोरे सबके मुँह तमाचा ना मारे ना तो एक दिन के ना। अरे चला, ऐसे बुढ़ा जाबे, बार सार जाए झर, तू हो जाबे झंड, पढ़ाई लिखाई के घमंड टूट जाए। अरे जा यार, तोहका सबका करियो अच्छर पता ना है ना, आया दुनिया भर के बोली बोले ही है। का नाहीं पता बे? है, हाँ। का नाहीं पता? अब भाई को जौन आटे साइन करे के पड़ जात, काबे लावे हुए अंगूठे लगाई। अरे चला, जौन साइन हम कर देब, तोहरे ऐसे लखन रह जाए। अरे चला, उहे अंगूठा छाप है, चबाक बोले कह दे बस। चबाक हम ना बोलत है, चबाक बोलत रहन तोहार बाप हमरे घरे जाए के। एक बात बताई, उल्टा सीधा ना बोले, हमरे बाप का बता देत ही। ना करबे का देबे? बहुत कुछ कह ले, तू हियाँ से चला जा, बता देत ही। तो कुछ ना कह पाउबे। ना कह पाउबे? तू ज्यादा अपने मन से हो गया है। तू ज्यादा हो गया। साले, खाए पे तो हो गया। साले, मार दे, फूट गया। ज्यादा ऐंठा गोइठा जिन, ठीक है, हमरे खेतवा तू मारे आया बाटो यहाँ। साले बेवड़ा, निकल जा चुपचाप, निकल देता ही। बहुत ही आएगा, उल्टा सीधा बोलता है। अगर तू ना होते बाबू समझ ना, तब इनका जौन आटे मार मार के हाथ गोड़ तोड़ डालती। हाथ गोड़ तोड़ देती, वो सारे तो बेवड़ा हाथ दुइनो भाई। अब तू पढ़ी लिखी है, चला झगड़ा लाई गइला, केस पेश होइ जाए, कहाँ पाबू नौकरी? अरे त का करी बाबू, आज सारे चिढ़ावत हन, हमका अच्छा लागत ना है। अरे चिढ़ावे दे ओकरा, मुँह न बोल के अपने आप चला दिया, तू बोलबे जिन करा करा। हाँ, कब तक सुनत रही? ऐसे सुनत रहब ना, ते सब चूनी पे चढ़ के जौन आटे आग मुती हैं। कुछ न मुती हैं, तू नौकरिया पाए गया बस। तब देखी तो उनके मुँह अपना ताला लगा दिन तो बताया। अब फेंपी गुबा मार दे वही लगते। कहते आप बोला। अरे का बताई बाबू, किस्मतिये झंडी है जौन आटे हमें। अरे किस्मतिया सब सही होइ जे, परेशान ना हुआ। और कितना सफाई किया? अबे ये इतना क्या हो? अरे एक जैसे लगा लगाए वैसे आई गए नो टिपोसी बोले। ये जान ले फरुआ धाई दे रहे, नहीं मारी थी फरुआ ना लहू लुहान हो जाते। बेटवा झगड़ा ना करा, तोको बताओ तो ना। ना उनके का है? वो तो पुलिस केस में चार केस उसे लड़ता, कहीं एक खियाउर। और दिक्कत तो हमका तो का होए। बतिया सही कहा था बाबू, पर इनका जाए ना ठेठ हिंदी में समझाए जाए कि हमरे मुँह कबो लगिए ना, ना हमका उल्टा सीधा बोलिए। हम समझाए देब उनका, ठीक है ना? हाँ। हाँ, तू काम करा, झगड़ा ना कर बिल्कुल। ए बहने, बहने, उठा जाए, एक लोटा पानी लेवा। का यार मामा, जहाँ से घूम के आवत है यार, तू हमहीं से पानी मांगत है, जाए के ले ना सकता यार। अरे चला जा, लेता आवा तो जाए के ले ना सकते, मतलब हमका तू बताओ तो। मतलब तनी देर आरामो ना करी, सोबो ना करी, हैं? अरे सोवत तो है 2 घंटा से, कौन काम ठेला गा तोका? एक काम करा, हमरे अम्मी वाला हिस्सा निकाल दे, हम तोका पानी लाके पियावत ही। अरे यार भाई ने यार, तो यार अपने अम्मी को हिस्सा भटक जात है, जौन बात होत है। और का करी, यहाँ काम करावत आ जब से आए ही। चला ठीक है, बोल रहा हम जाते ले ले बस। हाँ, आराम करे दे हमका। और कहत ही? का? घरा तू कब जाबे अपने? जब मन के जाबे, अब छुट्टी आए ना। अच्छा, छुट्टी बितावे हियाँ आया? और का? अरे चला जाते अपने घरे, हमको तो कहत रहे। देखा, अब कुछ दिन रहबे, मैटर गरमा जाए, हिस्सा उस्सा लेके चला जाबे बढ़िया। अच्छा ठीक है, तो कतौ दिन जाके बोल रहा आराम से। ठीक है। बात करे के मतलब ना। ए भाई, रुका तो। का बाबू? कहाँ गए रहे? कतो ना यार, उहे बेहनिया खेतवा बनावत है ना, एका लग जाते बान्हे भी ना, जना गोरू बरधा ना हिल पावे। ठीक है, कहत रहे हम। हाँ? हम तो कहते नौकरी के छोड़ा, अब छोकरी के ध्यान दे जाने। का मतलब, अब तू टिपोसी बोलबे सब खान? अरे नाही, हम कहत है उमर बीत जाती है, बुढ़ा चला जाता है भैया, हुआ करते हैं, बढ़िया बराती चलित, नाचित कूदित, तनी से नेवता खाए के मिलत। अरे यार भैया, नेवता उवता खाया ठीक है। अरे यार, भौजी तो आई जइहें हमरे, तनी मजाक करब यार, अच्छा लागे। अरे मार, तू हियाँ बड़ा रहाइन जाता, जौन हमेशा तू मजाक करबे उनसे। अरे हिस्सा बंटवात ही ना अपने अम्मी वाला। कहाँ का हो? अरे तोहरे न हियाँ वाला। अरे हमरे हियाँ केस तो है हिस्सा बा यार। अपने अम्मी वाला हिस्सा निकलवाओ, मामा कहे यही। अरे यार, फालतू वाली बात करत है। और सुना, बियाह गवन करब ना, जान ले, आप जिंदगी नरक करा बात है। वो कैसे? जानता, मेहरारू बहुत होशियार होत ही भाई, जानता? और नैहरे से आवे लगिहें तो अपने भाई कहिहें जौन आटे अम्मी पापा ख्याल रख्या। हाँ। और जानता, जब ससुरे में पहुँचिहें ना, अब अपने पति से कहिहें जौन आटे इनके दू जने घरे से निकाल दे। हाँ, भाई करे बात तो सही कहा था। और काहे ताई जौन आटे ना, हम छोकरी के चक्कर में ना, नौकरी के चक्कर में पड़ा ही। अगर नौकरिया रहे तो नहु अइहें, जौन कहबे तौन करिहें, नाहीं जौन आटे होइ जाबे मंदरी घंटी, जही नाहीं बजाए चला जाए। लेकिन तू तो उहो ना बजाए पउबे, हमका लागत है। का मतलब बे? कुछ नहीं, बियाहवे ना हो पाए तो बुढ़ाई जाबे तो कौनो कामे के ना रह जाबे। अच्छा चला ठीक है, ढेर के बकवास ना करा, एक काम करा, लइ ले जौन आटे गादाला, चला खन के गाड़ दे। चला ठीक है, चला हम आवत ही। जल्दी आया। कैसे बाबू, ये बसवा कहाँ पाया? बता जाते घर ले आवे। अरे तो मिल गया, बांध देता है। अच्छा हे, इनके काकी वाला बसवा खोल लिहा का? अरे एक दिन कहना देख लेंगे को तो। पर बाबू एक बात यह है, हमका लागत ना अपने गाँव वाले ना मेहररुए आदमी में सब पगला गया है। का है के बेटवा? हम जौनी में जाते हैं, हम इनके सब देख के हंसत हैं, बोली बोलता है। अरे जाए दे बेटवा, भाई उनके सब एक टाइम है बोली बोले के ना, एक दिन हमहू तू बोली बोले होए। तू तसल्ली रखा, सब्र करा, तू पढ़ा लिखा मेहनत करा बस। जौन दिन तोका नौकरी मिल गए, वही दिन उनका सब मुंह बंद कर दियो। हाँ ठीक है बाबू, पता ना का कहा दिया सब जनी जौन आटे अपने बाप के पैसे के लइ जाए, का ऐश करेन, बढ़िया उड़ेन जमेन, घूमेन टहरेन। अरे कहा जाओ का हम तू जानत ही। जैसे इनके सबके बेटवा बड़ा नीक रहा है जौन आटे गाँव घूम घूम दारू गांजा बीड़ी सिगरेट सब पियत है, जुआ खेलत है। चला ठीक है, चला बनवाओ फिर। हाँ बान्हे का। हमको कहते बाबू, ई मजबूत ना पड़े, धाय आवे, ये बांध दी, जौन ला ई मजबूत है। अरे, यो मजबूत है, का वो हरिया बांधे हुए ना? चला, ठीक है। अरे, हरिया बंद करी, रस्तो कह दिया। ये हरिया ज्यादा आवत ही गोरू। हाँ। और तो बाबू के जौन आटे भयकरा हिंसा पूरक बात करत रहे। अरे, अब का बताई, कौनो काम कही तो का, कहत हमरे अम्मी के हिस्सा बांट द्या। अच्छा। और घरो नहीं जात भेजे पे, बड़ा निघर घाट है। अच्छा, नहीं बोलिए लागत रही, बहुत ऐंठ के बोलत रहन ना भाई। हाँ, बस भयने है, नहीं नाम कह जा, खा पड़ा रहा, का उल्टा सीधा बोली उनका ज्यादा। और भाई करा, और मामा? ठीक है, कहती आया भाई ने, हाँ। तू दुइने चला जा, वो हरी गाड़ के बांध ला पूरा खूंटा। का गाड़ी? अरे खुटवा गाड़ के बांध ला। अच्छा। कहो गादलवा ना ले आया यार। गहदाला हम ना पाए, अब हिस्सो मिल जाते तो हमन सेठ जी के रखे रहे, गहदाला, कुदार, फरुआ, खुरपी, हंसिया सब तो मिल जाते, लाए लाए रखे रहा। कौन हिस्सो? अम्मी वाला। अम्मी वाला, अम्मी वाला हिस्सा हमरे घर से भागिन जाए बताते बस। जब हमरे घरे आए कुछ बन के आए ना तो आए जिन हमरे दुआरे। ठीक है, जात ही, समझे कि ना आए? हाँ, जब देखा तब अम्मी वाला हिस्सा, अम्मी वाला हिस्सा। तोरे के यहाँ आवे के जरूरत ही ना आया अब। हाँ, जा। अगर आज कुछ बन गया ना तो आए जिन हमरे। अरे बाबू, जाए दा, तोहार भाईने रहन, इस तरह ना बोले के रहन है। अरे कौनो काम कही दे यार बेटवा, कहीं अम्मी वाला ही ज्यादा इधर काम करब। अरे जाए दा, अबे लड़के बुद्धि है, जौन आटे जो कुछ सोच समझ के बोला कर। डांट दे जाए, बुआ से बताए तो का कहिहैं बताओ, हमरे बेटवा के डांट डपट के भगाए दे। अरे वो कुछ न बताए, ई कतो जाबो न करे, बहुत निघरघट है, कामचोर है। ई कामन के डर के मारे तो अपने हियाँ आबा करे। जानता है मामा बोलिहैं ना, ऐसे तो ननियोरम का जरा खराब होती। सही कहा था। ले चलो, हिलबे? हिलत ही, रुका। यार, भाई, वहो एरिया खुल गया है यार। जब तोका कहे रहे कुछ बन के आए, फिर चला आया हियाँ। बन तो गए। का बन्या? बेशरम। सब रहता है यार भाई करा। तुहू एकदम भा जो ना लड़किया, कोनो बात समझते आइए नहीं। अरे तब ना मन कहत रहन जाए के, चले आए। बताए तो कहना कतो न जाए, बताए ना, बहुत निघरघट भाई। अरे ठीक है, निघरघट नहीं बताओ तो सब हाँ। अरे तो मिलजुल के कमो त कराए ले ओकर तोर ससुआ। अब रिश्तेदारी आए हैं, काम करिए, बतावत हा तू। जाते भाई करा। हाँ। आज न होई, अंडा बनावा जाए। हाँ बिल्कुल, काहे न बने यार, हमारो बहुत दिन हो गया खाए मन कहत रहा। हाँ, अंडा करी बने आज मामा। हाँ, ले आ फिर ना अंडा। पैसवा देवे तो। हाँ, पैसवा देवे, एकरे बिना मोबाइल ते कामे बिना कहत कहता, अम्मी खींचा बेटा हमार दे। अरे चुप रहो, मजाक करत हैं, तू हमेशा बात सीरियस ले लेते है, तू हो जात है लड़किया छटिया जात है। चलो ठीक है, तुझे का गोड़ के बान्हा, वो खूंटा गाड़ के बान्हा। चला ठीक है, हाँ, जो इतना यार ये बांध ले, तब तक हम गाड़ा बाहर लेके आओ। ठीक है, लेके आया, जौन कहा था बनवा दे संजो। ठीक है। लो, एक ले चलो, कहती है। अरे। कहत है मामा। का कहत है? पानी ले हो तो पी लीत। मतलब तोका हमका अड़वा शर्म ना लागत क्या है? ना है, केथक शर्म? हमके कहा जात रहा, हमरे अम्मी खिसवा बांट दे। अब की अगर कहबे ना, तो पूरा भगा दे सही से घरे। चला ठीक है ना का, लेकिन एक बात और कहवइया रही। का बात कहा, लेकिन हिंसा वाला ना कहा, बता दे। हाँ, हिंसा वाला ना कहा। कहा तो जैसे मान ला तू मर गया, तो तोहरे पीछे रोए वाला केहू है कि ना है? अरे पगलान है का भाई ने, हमरे पीछे पूरा गांव आए रोए। वो कैसे? अब मान के चला गांव में अगर 200-300 जौन आदमी है, हाँ, हाँ। और सबसे हम लीने कर्जा, और हमरे मरते मन ना सब दुआरवा फाट पड़ी। अच्छा। यह खेतवा ले भी ना। तो हमारी सोच। फिर आई गया हिस्सा तू। अच्छा, पनिया। जा भाई, क्या पनिया, हम पीत हूँ पनिया। ई भी ना बताओ तो भैंसा के नाम ना ले, मैं भगा दे। चलो ठीक है।